बाबू, यह देखा, अपन ढैंचुआ काढ़त है। भाग बे। चली जल्दी यार, मुँह धोए के रसगुल्ला खा ली, नहीं त अखिलेश अबे सोवत आ, उठ जाई त खाए ले सब। चलती हो भाई, रसगुल्ला खाए, जेका खाए खो आवत जा। चली भाई, जल्दी खाई पहले यार, करिया ही खाए, पुजरका ही खाए यार, पहले करिया ही। भौजी। हाँ। हियाँ डेल्लू टांगे रहे हम कल संझा के। वो तो 5 बजे लग गए दूध लावे। दूध लावे गए? हाँ। भैंसिया लागत तो वापस? अब पता नहीं, लग गए तो डल्लुइया। बतावा, कल संझा को हम रसगुल्ला टांगे रहे हैं, कै बजे गए हैं? 5 बजे। 5 बजे, मतलब रसगुल्ला लेके गायब है, कौनो गए नहीं का जानत हूँ ना तू? यही मुनि करन है, देखे है, अब का जानी रसगुल्ला खा गए कि दूध, हमसे कहीं दूध लावे जाता है। कल संझा के टांगे रहे, हमारा मूडो खराब होत है। जा हेरा देखा। हे मुगा है? हाँ। अबहीं इनका हम बताई थी। रसगुल्ला ले लो, रसगुल्ला ले लो। चलो देखाते ना ने यार, रसगुल्ला लेबे? का करब अब रसगुल्ला, राखी तो बीत गए। पगलान है का? प्यार में केउ पगलाई जात तो का प्यार करब भूल जात का बे? मतलब राखी बीत गया तो आज दूसर का राखी है, लेखो ले ला, बहुत बढ़िया रसगुल्ला ना छेना चाहिए गया। हमका रसगुल्ला। बक, हट गया हियाँ से। रसगुल्ला ले लो। बतावा ले, कान के यहाँ डेल्लू लेके गायब बा, वही हमार हिस्सा रसगुल्ला रहा है। कान के यहाँ लेके चला गया, मिले तो इनका बताई, वहाँ घरे वाले के पता ही ना केहू का। रिश्तेदार के हेरा जाता पानी पिए के दे बरे। भाई इनका हम बताई थी आज। अरे यार, ई मिठाइया यार, एका खाई ली यार, का करी यार, केउ लेबो न करे यार। आवत आई ये तलिया यार, तू के। ए, रुका यार। ले जा, मिठाई ले ले सारे। जा, जा सारे, न लेबे मिठाई। सब मेहरारू बैठा है, घुमावत हैं। सही मिठाई ना लेता। घरे जाए तो यार लफड़ा होइ जाए यार। बतावा, राखी हमरे बान्हा जाए, मिठाई सब हमारे खाब हम कि दूसर केउ खाए? चल यही पेड़वा पे खाए ली, नहीं तो आइए। अरे यार, चप्पलवा होमू फेंक दी ताकि जान न पावे। और चढ़ जाई हम दबाए के। अरे, अरे माई रे। कहाँ बैठी, जाके जान ना पावे। बस। पता ना कहाँ यार लग चला गया, मुझे हेरत हेरत थकाई लाग गया हमरे। हमका लागत पूरा खा उड़ाए हुए यार, मिलबो न करे हुआ। चल यहीं आराम करी भाई, अइहें यहीं कहीं, कहाँ जइहें? बतावा ले, दूधे लेके बहाना यार, पूरा रसगुल्ला के डेलुइये गायब कइ दिहिस। कतौ देखात ना, ना खाए रहे भैया, बाद में देखा जाए जौन होए। हमरे घरे वाले एकदम पागल हैं यार, जानता है भैंस लागत, कहाँ जाए वो दूध लावे। अरे यार, 10 रुपये गिरा है का ई? लेकिन यार, गाँव में बहुत भूतव करत है यार, एमे भूत ना कहे हो। लेकिन यार, 10 रुपये में ना होत, 11 रुपये में होत भूत। ले लेते होइए गुटखा उटखा खाए बरे। 10 तो मिल गए, मुझे रसगुल्ला ना मिला। ई का मूत दिहिस यार हमरे ऊपर? तो यार बहुत मीठ है, कौन चिड़िया मूतिस यार? तो एकदम समझ ले रसगुल्ला के रसी है ई। ए देखा, ई तो बड़का चिरैया आइ बैठा है, इनका हम कुल हेरत ही। नीचे उतर पहिले। ना उतरब, बता, बता, हम आपन हिस्सा लेके आए, समझे ना, बता, बता तू। हिस्सा हमरो लेके चला है, बतावत है। का लेके चला है, ही बतावत है। पहले नीचे उतरा। बता, बता, बहुत चला है। उतर बे। उतरत ही, ज्यादा ना बोला कर, समझे नहीं? आए यहाँ दूध लावे। हे मुला पहले डेल्लू। का बा, ज्यादा मारा जिन, समझे नाही ना देबे, बता, बता। हेमा हमरो हिस्सा रहा है। हमार हिस्सा रहा, हम अपन अभी ना धैले रहे, बता, बता। तहार हिस्सा वह डब्बियाही वाली आए रहा, बताए देत ही। डब्बियाही वाली आए, बता, बता, हम देबो ना, समझे ना। कल संझऊ ना खाए हम, हे मुलावा पहले का। का बटे? ना देब। हाँ, यहाँ दूध लावे हुआ घरे से बताए 4 बजे उठ, 5 बजे। तो का करी बतावा ता, हम अपन लइके निकल लीन, हम कहे अपन खाए बतावा ता, खाबे आराम से बैठे बैठे। आराम से बैठे बैठे, हे मुलावा। नाहीं, ना देब। हे मार पहले देखी, है कि नाहीं? का आप कैसे ना है अबे? है अबे, हे मुलावा पहले। देखा, देख लिया, तब बता है। एकर ले चला पहले घरे। आपे आधा आधा बाँट लेत खा। एक तू पागल, हम तो कहते चला बताई। हाँ। वह पांड़े भैंसा बोए हैं। कहाँ भैंसा बोए हैं? वह हम चला बैठ खा लीन, चला घरे जाए, सब बँट गए यार। चला। हैं? चला। उनका चप्पलवा ले लिया अपन। चप्पल हुआ बहाए आ जाना, हम जान न पाई हैं। यार, अबे हम दतुइनियो नहीं के पाए सूरज। इतना खाई गया अबे दतुइन नहीं के पाए है। तू का बता? का बतावत है? चला। अब चला, चला यहीं बैठ के खा लीन जाए। चला, चला। अब देखे आराम से। खोली? खोला। हमहू ले लिए खीने। ले ले। तो बंद कर दी तो। बहुत मीठ है यार। हाँ। बस कर, हम तो अब ना खाए पाउब भाई। काहे का? अघाई ये यार। अरे, एक दाम हुल लिया, मुँह भरोर भरोर बाहर निकल आवत है। ए बाबू, यह देखा, अपन ढैंचुआ काढ़त है। भाग बे।